करेउ बलम जी की चोरी, भला केउ रंग न डारे। निकरेउ बलम जी की चोरी, भला केउ रंग न डारे। हम अतनी सुखी अही अपने ससुरे मा कि का बताई। हमार मर्दवा हम्मे बहुत मुहात है। एक बात जाने ले, जेके मर्द ढेर मुहात है ना, वह मेहरारू सुखी रह सकत है। सास ससुर केतनो मुहाए, पलवार केतनो मुहाए, लेकिन जब तक मर्द न मुहाए, तब तक जाना कोई ना मुहाए। ला अपने सखी से पूछी कि का हाल यह है उनके। हमार उनके साथेन बियाह भा है, लेकिन हमें नाय लागत कि हमरे केतना वह सुखी यहाँ। अब की देखी होली पा वे काव लेत ही, हम काव लेत ही। हेलो, हाँ सखी, का हाल है? हमार हाल ठीक है सखी, आपन बतावा। और जीजा कैसे हैं? वो ठीक है यहाँ। एक बात बताई सखी, तू स्टेटस हमार कलिया देखी हू? स्टेटसवा पर हम एक ठो साड़ी लगाए रहेन ही, पता हो कितने का है? 7000 के साड़ी है हमार, वह देवाए हैं हमका। हाँ, 7000 के साड़ी काहे का तू खरीदू? कुछ बियाह उआह परा है का? कुछ काजो परजने इतनी महंग लीन जात है, बस तो पहिरे ओढ़े का हजारे 500 में बढ़िया मिल जात है। अरे सुना बात, होली नाई है, होलिया का पहिर के नैहरवा अउबे, तुहू अउबू, तो मिले अउबे, तो भौजी हरे का देखाउब जरउबे, नीक नीक साड़ी पहिर के अउबे, तो भौजी हरे सोचिहैं कि कतने के साड़ी आटे, यही लिए देखावे के मारा आवत ही। तू ना अउबू नैहरवा में होलिया मिले? आवे त हमहू का है, लेकिन हमका त वहीं कुछ देवउबे ना भए। अब मान ले लइउ लेबे त एतना कहाँ हमरे जुहाए के तुरत जुरते ब्लाउज बनि जाए, अतना टाइमो त नाय बचा है। पागल नहीं तो, जब तू इतनी महंग साड़ी लेबू ना, तो वही जुरते दुकान वाला ब्लाउज काट के नपवाए के एक दिन में बनवाए के दई देत है, बस ज्यादा तनी के चार्जेस लागत है बस। तब तो हमहू जल्दी न बनवाइबे। देखी थी आज ये आवे तो कहबे ना, अगर खरीदे के कहे ना। बात ये है सखी ना, हमरे बूढ़ा बड़ी दुष्ट यहाँ, वह हंगामा कई देती हर बात ही पा। अब बूढ़ा से पूछे कहत हैं, रुपया कम नाई कमाते हैं, लेकिन बिना बूढ़ा के परमिशन के कुछ नाई करते हैं। तो वह बात यह है, जब अगर हमरे बूढ़ा से पूछ लेइहैं, देवा दिहैं, नाई कह देब चुप्पे देवा दिहैं। और अगर अब की ना देवाएं तो तू देख लियो कि हम बहुत बड़ा बवाल काटि देबे। कटैन का चाही, बताओ, तहार मर्द इतना कमाए, एक ठो साड़ी का तू तरसा का, साल 6 महीने में एक ठो साड़ी ना देवावे लायक। हम तो ई देखिन जब से तोहार बियाह भा ना, यही नैहरन के तू पहिरत या ससुरे से हमें तो ना लाग कि एको कुछ देवाए हो। और किस बूढ़ा बड़ी मलकिन भराती, कमाई पर तोरे मर्दे के तोहार अधिकार है, बूढ़ा बुढ़ऊ का नाई है, ठीक ना? अरे का बताई, अब्बे कहबे तो फिर कहा तू कि बड़ी दुष्ट यह है बुढ़िया। बेटवा का हर घड़ी सिखाई रहा थी कि धन प्रॉपर्टी में ज्यादा ध्यान दे बनवे, मेहमान पहिरे ओढ़े खाए पिए में न दे। अच्छा ठीक है, हम रखत हई फोन है, और लई के दम में लिहू, ऐसे मानियो ना समझियो कि ना, तुम्हें समझाई देत ही। तू का जानत यह कि हम ऐसे नंगई मान जावे, ये ऐसे जीत लेइहैं हम्मे, होइ ना सकता है। एकरे पीछे चाहे लाठी चल जाए, थाना पुलिस हो जाए, तब कह देब हम। अरे इतना ना बवाल कियो कि थाना पुलिस हो जाए, लेकिन झगड़ा अगर बूढ़ा बुढ़ऊ से होए तो कह लियो, काहे से कि तोहर मर्द कमाही धरे बूढ़ा बुढ़ऊ है नहीं तो। अच्छा ठीक है, देखी थी, जितने से बात बने उतना करबे। माई बाप का मनाए चूल्हा में लगावे लायक होत है। ये जब बिटिया के ब्याह हेरी है ना, तब इनका ना जनात है कि ये केस घर बार हेरत हैं। हमार भैया इंजीनियर लड़का से हमार ब्याह करावत रहा, तो बाबू कहे, "नाही, वो दूर ही है, ई नगीचे है, कमात तो यहो लड़कवा है।" सही बात बतावत ही, एक तो कहाँ निपुर गए, नाही तो हम आज जाए के उनके छाती चुरी तब ठीक रहते हैं। ऐसे कंजूसे घर में हमार ब्याह कराए दे हैं। का करे हमार मर्दवा, बूढ़ा दबाए है वाका, बूढ़ा बुढ़ऊ बिल्कुल बोला ही ना देते। आहे तो तनी पगले ना, यही लिए। इतने कंजूस, इतने कंजूस, इतने कंजूस हैं ये घर भर मक्खी चूस। इनके निमहुर काटेन के का गरियाई देई, घर के पलवार के मनई हैं, काली का ये कामे अइहैं हमरे, नाहीं तब इनका का बताई दहिजरा पूतन का, एक से बढ़ि के एक है। 100 रुपया में त्योहार पार करा चाहत है तो एक 200 में। कब से यहाँ एक धोती पहिरत यही, हैं? हम कहे त्योहरवा पर नई धोती लाई दे। हमार सखी 7000 के धोती खरीदे है, लेकिन का मजाल है कि एक ठो हमरे ताए सब खरीद दे। नाही, हर त्योहार पे यह धोती पहिर ला। अब की होली पे इनका राती में पटरियाए, सब कहत हैं कि दिन में अगर मर्द कहा न माने, तो राती जब पहुड़े आवे, जब कहा, तब बात मान जात है, लेकिन तब्बो नाई माने। दहिजरा के पुतौने के कहता अम्मा बाबू जाने, आखिर और चीजिया के अम्मा बाबू नाई जानते, केवल हमरे तय समनवा खरीदे के अम्मा बाबू जानते। अपना मोबाइलवा लइ लेहा, रोज चाट समोसा टिकिया फुल्की खाई आवत है, तब ना इनका हम अगर अब की साड़ी ना ये हमें खरीदे होली मिले जाए के ताए नैहरे, तब की ये भोगिहैं, यहो बताई दियत है। दहिजरा पुतऊ, अरे का कही, माइन बाप का कवन दोष देई, जौन किस्मतिया में लिखा है, करमवा में लइके उतरी है, वह बियाहवा त होए। हमार करमवा फाट रहा, नहीं नीक नीक बियाह हमार तय रहा। लड़कवो हम्मे देख के पसंद करे रहा, कह रहा इतनी सुंदर लड़की से तो हम फ्री में कर लेब। लेकिन हमार बाप केवल ओका दूरी के वजह से नाई के। हमरे भैया के दोस्त तब लागत रहा, उ उनके कॉलेज में पढ़े रहा। कहो दखिना, तोहर बूढ़ा नाई देखात, यहाँ कहाँ गई? ना बुढ़उआ यहाँ केहू ना, तोहरे दुअरवा अकेले का बैठी बरबरात ही। बूढ़ा हमरे निपुर गई, बुढ़ऊ गए निमहुरे कलिया, सब मरि गए हमरे। ए बहिनी, का कहा तू, झगड़ा वगैरह कइके जात गए का? ऐसा ना कहा। अरे कम से कम पटीदरिया में तो हलिया होए जाए द्या। का बड़की जीजी, हम तो रिसी में कहत है, तू तो सही कहत है कि होलिया होए जाए द्या। जानो सही न के हमरे घर के मनवे मरे जात है। उहे वाली बात ही का पुना कही तो ना, हम कहि देन तब बुरा लागिगा। बताओ काहे तना रिसियानी है, बूढ़ा कुछ कही का तोहरे? बूढ़ा का कहिए, एक जने कम मिला हाँ हमका कहे बेरे। हाँ, नहीं तो। और तू से का बताई? तो से बताई देब तो का हमार पूर कई देबू? ए बहिनी, पूर करे लायक होए तब पूरे कई देबे। लावा दई दे, 7000 के साड़ी मांगत आई होली पा, होली मिले जाबे नैहरे। देबू? ए बहिनी, तू कुछ ज्यादा भरुआनी है। साड़ी हमार पहिर जा, लेकिन एकदम से ना दे पाइबे। हमरे अतरा महंग हइये ना न पहली चीज तो, दूसर बात ही कि हम अतरा दई ना सकित कोई का। तब का सबके मामले में मधेसराव नेताइन बनी रहा तू। हम बरबराते हैं, मैं बरबराए दे, जाओ अपने रहता। बूढ़ा से कवन टहलिया है, चुगली उगली करे के का कोई के गाँव में? तोहार बूढ़ा का दुइये काम है, पूरे गाँव का परपंच करा और कुछ ना है। ए दखिना, सुना अबे हम सही सही बोलत यही, और जब हम अपने फार्म में आ जाब ना, तो अबे तू माफी मांगत डलबू, समझियो? फालतू बकवास कियो ना। बूढ़ा का हेरत रहे तोरे गोझिया गोठनी, हमार गोझिया गोठनिया चूहा काटी देस, का जनी कैसे मरी काटा। तो बजरिया ना जाए का, मैं दसानी परे यही। अब झिनकू बप्पा ना यहाँ गा, हमरे नंदिया का लावे। हमें नाई पता गोझिया गोठनी नहीं हम दई देत। संझा तालुक बूढ़ा अइहें गया हम मेला, जस उकलाइन काकी खिया के लेल। और तो हाँ नंदी आवत यहाँ। अच्छा ठीक है, जाइत है। हाँ नंदिया आवत यहाँ, 2-3 महीना गए होइगा रहा, तब बूढ़ा कहीं मंगाए ले। अब एक जनी और जरा होए वाली चली आवत ही गाँव में। अरे इनके नंदी बड़ी अमीर ही, नीक नीक साड़ी पहिरी, हमार और करेजा फाटे। इनका खातिर खुदे लावत रहत ही 5-5, 6-6 हजार के धोती। हमरे तो नंदी वह भाव दलिद्दरिनी है, पावे हमरे समेटी लइ जाए, काव देवाए। अतरा परिवार वाले खराब हैं कि का बताई। अच्छा जाइत है हम। निकर्यो बलम जी के चोरी भला केऊ रंग ना डारे। अरे पिचकारी ससुर मोरे मारे, भरे पिचकारी ससुर मोरे मारे, भीगी। खुशी मनावे। हैं, नहीं तो यहाँ पलवार मिला है फूंके लायक। हियाँ का बैठी है? चला खा पानी दे, भूख लागी है। दहिजरू पुतऊ, चले जाया हियाँ से, नाहीं तो हमसे बुरा कोई होए ना। हम बताए देइथी तुका, फर फर डारब अबहीं यहीं, जाने कि नाहीं? कहे ठू साड़ी देवाए दा, साड़ी देवाए दा, ये साड़ी नाहीं देवावत हाँ। खामखा के हमार दिमाग खराब आइ गया। चला खा पानी दे, खा बनवे के मशीन होई हम? जा तन अपने माई से बनवावा, जेकर कहवा मानत है। जो हमरे कहे में कुछ ना, हम कुछ ना करबे। तोहर सबके ठेका नाहीं लिखाई, एक बात सुन ल्या, पलवार भय। तू हर घड़ी एतनी काहे ऐठी रहत हू? आखिरकार होली में के साड़ी खरीदत है? होली में तो कपड़ा खरीद ला तो बेकार होइ जात है। सही कहत ही अम्मा कि होली के साड़ी का हो। अरे दिवाली होत एक बार का मानित, करवा चौथ होत तब मानित। अब होली में तो पुरान कपड़ा दुनिया हेर के पहिरत है। तू उल्टा काम काहे करत हू हर घड़ी? हम कहे चले जा हियाँ से, तू पूरा परिवार बड़े सीधे है ना, तो जा चले जा, हमरे लगे ना आवा, ना हमसे बुरा केहू ना होए। हम तो समझाए देन एक बार ना 100 बार समझाए देन, हमें साड़ी मिले तब घर का काम करब, नाहीं ना करब। अच्छा रुका, ठीक है, तोहरे बात बड़ी कइ देइथी, अम्मा बाबू के बोलाए के कहि देइथी, देवाए देइहें तो लइ लू, हमार कौनो गलती ना। जब अम्मा देवइहें तबे पउबू। हम कमाई थी बेशक, लेकिन महतारी बाप के कहे म चली थी, मेहरारू के सिखाए म ना है। माई बाप के कहे म चलत है, मेहरारू के कहे म ना है, तो जा कर माई बाप के लगे पहुड़ी जावा कर, का करे हमरे लगा आवत है। मेहरारू कुछ होबे ना करे, पता ना कब बूढ़ा बूढ़ा मरिहे, कब हमार दिन लौटे। इनके निमहुर काटू के जाती, दहिजरू पुतऊ बड़े माई बाप, हम कुछ कहत ही कि उनका छोड़ दे। अरे उन्हों साथ रहा, अब तू साड़ी देवावे भर के तू नाहीं ना, चुप्पे पैसा दे दे, हम ले आउबे। एक बात सुना, पहिरबू तो घर में न देखिहैं सब, हम ऐसा ना कह सकित। अम्मा से कहे देइथी, ए अम्मा, अम्मा, ए बाबू। का होइगा भैया, काहे बोलाए हो? का कहत है बेटवा? अबे तू ड्यूटी ना गया, तो देर होत ही, 11 बजे जात है। का ड्यूटी जाबे बाबू, ये जिद्दियान ही काल्हिन से, ये जूनी खाबे पानी अबे तक ना दी, हम जानी आवत यहाँ देइहें, देइहें, नइ के घरे बैठे बैठे इंतजार करत रहे, जाने गए यहाँ ले अइहें खाब, यहियाँ बैठी यहाँ घंटन से, आए देखे तो कहत यहाँ कि जब तक तोहरे सब साड़ी न देवबे, हम कौनो टहलिन बूत न करबे। और साड़ी मा साड़ी ना चाही, 7000 के साड़ी मांगत ही कौनो इनके सहेली जैसे लेहे, यहाँ फोटो आए है मोबाइले पा। ए भगवान, ई लीला देखा मेहरुअन के। पहली बात तो के होली पर साड़ी खरीदत है? होली कवन ऐस त्योहार है, पुरान कपड़ा पहिर के दुनिया होली खेलत है। और दूसर बात ही 7000, 7000 के हम अपने पतोहू के चढ़ाव ना लइके गए, तो तू का साड़ी का देवाई देबे? तनी सोच समझ के बोला करा। यह कहा जात है, दलिदर एक बिटिया रोटी सपन देखे, गरीब एक बिटिया जब अमीर एक घरे आ जाते, यह ठसकबाजी देखावत ही। वह वाली बात यह है इनके। हमरे इतना महंग ना हम पहिरे ही, ना हम इतना पहिराए पइबे। तू जा चुप्पे ड्यूटी, जेका करे को करे, ना हमरे खुद बूता है, हम कई लेबे। अरे बच्चा, 700 के बात करतू तो एक बार का हम अपने बंक वंक से निकाल के या जौन धरे उठाए रहन, हमा से लाइव देइत। अब 7000 तो हमरे लगे ना आया है। अब अतना रिस नाय करे के चाही दुलहिन, तू घर के लक्ष्मी अहू, त्योहार पर लक्ष्मी लावे के कोशिश करे के चाही, उड़ावे के नाय। हमहिन से कुल बचतिया कई लेहा। हाँ, नहीं तो जौन अपने बिटिया के लाद लाद दिए जात है और जौन अपना कुल ये घर खर्च करत जात है, ऊ नाय, साल भर में एक ठो 7000 के साड़ी ना देवा सकते। हम तो कही थी कि साड़ी ना देवबे तो हम त्योहार ना मनइबे, और हम त्योहार ना मनउबे तो केहू ना मनाए। एक बात यह है, ना मजा चखाएन तोहरे सबका ना, तब बताया। हमहू जात ही घर दुआर छोड़ के, तैयार रहे परिणाम भुगते के लिए। जौन अतना सब जने तसीहा दियत हा हम्मे। का देखइबे भतार काटी के बिटिया, का देखइबे तै? तोर कौन दिन देखे के बिना बाकी है? हर घड़ी तो रमखम गाड़े रहत हू, 24 घंटा लड़ाई झगड़ा तो मचाए रहत हू। जा तू ना जौन करे खोए कैला, समझियो? फालतू ना बकवास किहो। देख लियो, तोहे बिना मजा चखाए अब बूढ़ा रह ना सकित हम। तोहका बिना मजा चखाए तोहे देखियो का करी थी हम। हे, ज्यादा गुस्सा ना करा दखिनहा, ज्यादा ना करा। एक दिन आए, सब कुछ सही हो जाए। 700 के बप्पा कहत है, 700 के लइ ल्या। तोहरे कहे से लइ लेबे ना, तू बड़े आए हा समझदार, बहुत समझदार बन के कोशिश करत हा दिखावे के। चला बाहरी, अब्बे तोहार सबके हम मस्ती झरवाई थी। रिसिया के चली गए न जाने कहाँ। जाई हेरी। अब अम्मा महंगा तो बहुत मांगत यह, तनी सस्ता मांगत तो सोचिव लेत। अब अतना कहाँ से होए? घर के लेंटर करावत ही, ओमा कम पैसा ना लागत है, लेकिन ई मेहरारू के जात समझे के तैयार ना है कुछ भी। एके सबके जड़ आटे, व्हाट्सएप जौन चलावत ही, स्टेटस देखत ही सहेलिन के। अरे उनके सबके मर्द इंजीनियर हैं, तोहार मर्द क्लर्क है, क्लर्क केस रहो। रही बात, जाए दे, जइहें कहाँ? यहीं कहूँ सखी सहेलर खियाँ बैठी रहिहें, एक आध दू घंटा में आ जइहें। तू चला, हम तोका खाब पानी देई, बात खतम करा। अब बताउब दहिजरू पूत का, आइगा ही थाना मा। अब लइके जाब पुलिस, तब बताउब इनके पूरे परिवार के। हड्डी गोड्डी ना तोड़ाए देन, कम से कम 6 साल इनका जेल मा बंद करइबे। का सोचे हैं ये सब? आए तो गएन, कउनो पुलिस वाले देखात नाई है, कहूँ गलत तो नाई आइ गएन। ऊपरा तो थाना लिखा, तरा तो पढ़ी लेई थी, पचाई फेल यही तो का भा। क्या हुआ मैडम जी, कैसे यहाँ अकेले टहल रही हो? आप पुलिस वाले भैया हैं ना? हाँ, हाँ, हम पुलिस वाले भैया ही हैं। बताओ, क्या परेशानी है आपको? थाने क्यों आई हो? क्योंकि एक महिला जब कुछ परेशान होती है तभी थाने आती, वैसे नहीं आती है। अरे साहेब जी, हम आपका का बताई, हमार ना घरे वाले हमका बहुत परेशान किहे हैं। हाँ, नहीं तो केहू हमार बात माने का तैयार नहीं ना। मैं समझा नहीं, मतलब कैसे परेशान किया? मारते पीटते हैं तुमको? अरे नहीं साहेब, हम साड़ी मांगत रहन ना 7000 के, तो हमका कोई दवावत नहीं है, बस वह बात यह है। अरे तो कोई साड़ी नहीं दिलवा रहा, उसके लिए थाना पुलिस थोड़ी होता है। फालतू की बात करती हो। अरे तुमसे दहेज मांग रहे हो, तुम्हें प्रताड़ित कर रहे हो, तब बताओ ना। जानो, सड़िया खातिर पुलिसवा न सुने, कुछ अलगे लगावे के पड़े। साहेब, हाँ, दहेज मांगत है, कहत है कि 7 लाख रुपया अपने नैहरे से लइके आवा अपने बाप से। अच्छा, अच्छा, तो दहेज मांग रहे हैं तो चल रहा हूँ मैं, अभी देखता हूँ सालों का कैसे मांगते हैं ये। इनकी इतनी मजाल हो गई है कि ये दहेज मांगेंगे। भतार काटी के बिटिया न जानी कहाँ चली गई झगड़ा करके। हमार पूत, हमार मर्द, हम हेर हेर के थक गए। लड़का हमार एक्कौ कवर नाय खाए बाय। आज सबेरे से केवल इनका हेरत आए, न ड्यूटी जाए पावा। यह ना डरात ही कि हमार मर्द अगर ना जाए तो नौकरी छूट जाए। लेकिन का बताई, इतनी हरामिन है पतोह हमार। अम्मा, कहूँ नाय पता लाग कहाँ चली गई, हम तो बड़े दुखी भएन। अलवा अलवा में देखे भैया, नाई कूद गए होए कुआना उआना में, फंसावे अलगे। अरे कुल एक ताल कुआं देख लीन गा, दोनों जने हैरान होइ गएन। पूरे गांव में सबसे कहि देन कि न जानी कहाँ चली गए, केहू देखबो न भा कौनी ओर क गए। नैहरवा में फोन किहे रहन, वहूँ ना गया है बहिनी, औरो पता लगाए लेहन, रिश्तेदारी में कुल बुआ खिया, मौसी खिया, मामा खिया, सब खिया पता लगाए लेहन। अरे रिसिया, कहूँ कुछ कह कर आए न डारे होए, तो बड़ी हरामिन निकरी। का बताई, लागत है फंसाए जेल पठाए का। क्यों चलफिरा, यही है तुम्हारे परिवार वाले जो तुम्हें परेशान कर रहे हैं? हाँ, यही है साहेब, ये भुलई प्रसाद हमार ससुर, भुल्लन उनके बेटवा और भूलवती उनके मेहरारू हैं। इन्हीं तीनों जने के नाम रिपोर्ट लिखे है ना जौन मोबाइल मा, वह यही है तीनों जने। क्यों बे बुड्ढे साले, तू उल्टे सीधे धंधे करवाता है, हैं? तू गैर कानूनी बिजनेस कर रहा है, अभी बताता हूँ तुझे मैं। ई कैसी बात करत हा साहेब? हम पंडित मनई है, कथा वथा बाँची थी, बियाह उआह कराई थी, तेरही करम कराई थी, हम दुनिया भर के कौन बिजनेस कइ लेबे? आपका ऐसे कैसे आप कहत हा? हाँ, हाँ, वो पंडित का चोला पहन रखा है ताकि लोग आप पे शक ना करें। तुम्हारी पतोहू ने सब कुछ बताया है। 7 लाख रुपए दहेज मांगता है, क्यों रे तकलगंजे? तुझे अभी बताता हूँ, तू खुद नहीं कमा सकता है, ससुराल के पैसों से राज करेगा तू? आज तेरी हड्डी पसली एक करूंगा मैं, रुक जा। आप ई सब काव कहत हा? हम क्लर्क आदमी अही, नौकरी करी थी, हम ऐसे काहे के मांगब? और चलफीरा से के घरे वालन से बात कइ लें फोन कइके, हम आज तक 10 रुपया नाय मांगे अही, 7 लाख रुपया का तो अलग बात यह है। आप हमरे पतोहू से पूछ लें, ऐसा कुछ है तो। हाँ साहेब, ये सब ऐसे ना है जौन आप कहत हैं। बुढ़ऊ हमरे गलत तरीके से शराब बेचत हैं, और ये पति देव हमरे दहेज मांगत हैं, और बूढ़ा हमका हमरे मर्दे से पिटवावत ही। अरे साहेब, ऐसा कुछु नाई ना, ये ऐसे झगड़ा करत यहाँ। चलो, तुम तीनों थाने चलो, तुम्हारे लोगों के ऊपर दहेज प्रताड़ना का मुकदमा दर्ज करता हूँ और तब पता चलेगी, जब 6 साल काटोगे जेल ना तब। भैया, कुछ लेन देन का मामला सेट करा ना, ई बात बिगड़ जाए, जेले जाए के पड़े। हाँ बाबू, हमहू का लागत है ऐसे। साहेब, आपसे एक बात कहे क है कि लई दई के कुछ मामला सेटल कइ लें तो ज्यादा अच्छा रहे, बहुत बेइज्जती होए गाँव मा। कितना दोगे? रिश्वत लेने वाला समझते हो क्या? 5000 ले लें और चले जाएं, मामला रफा दफा, रिपोर्ट डिलीट मार दें। तूने हमें पागल समझ रखा है? 5000 में तो हम मोबाइल फोन नहीं निकालते हैं जेब से। अरे साहेब, 10 लैला, 10। क्यों, इतना सही रहेगा? कुछ नहीं सही रहेगा, इनके पास पैसों की कमी नहीं है। 10 में का तुम लोगे, का हमें दोगे? देखो, मैं रिश्वत नहीं लेता हूँ, तुम तीनों थाने चलो, बस इतना ही जानता हूँ। साहेब, 15 दे दी, 15 मा काम बन जाए तो। ना 10, ना 15, ना 5, हमें रिश्वत नहीं चाहिए, हमें चाहिए 50,000 रुपया बस। अरे साहेब, कुछ सोच समझ के मांगे, अतरा गरीब आदमी कहाँ से देवा, क्लर्क आदमी अही, अतना तो 2 महीना का तनख्वाह होत है। अरे साहेब, ई बुढ़वा बहुत धरे है, ई बेटौनो एके बहुत कमा, झूठ बोलत है। तुम चुप रहो, चल फिरा, अभी सब बात सेट हो जाएगी। जब तीनों के लगेगा ना 400-400 आटा, अपने आप ये सही हो जाएंगे। अरे ए हमार बेटवा, दई के 50,000 छुट्टी करा, नाई गौना में बड़ी बेइज्जती हो जाए और हम यह बेइज्जती से जियब ना, हमार हार्ट फेल हो जाए कि यह बुढ़ापे में हम थाना पुलिस में बंद भयन है, जेहल गयन है। अच्छा ठीक है, हम ले आवत है भैया, तू रहे दे। और एक बात बताए दे रहे हैं कि ये नहीं है कि पैसा दे दे रहे हैं, उसके बाद अपने बहू को तुम लोग टॉर्चर करो कि तेरी जाति पैसा खर्च हुआ, ये हुआ। कुछ बोलने की जरूरत नहीं है, नहीं तो फिर आऊंगा ना तो बिना गुनाहन चार गुनाहन दे के जाऊंगा। साहेब ल्या, पूरे 50,000 है और जितना जल्दी हो सके हमरे दुआरे से चला जा, नहीं गाँव में बड़ी बदनामी फैल जाए हमार। अच्छा अच्छा, तो ठीक है, जब इतनी बदनामी की डर है तो बहू क्यों परेशान करते हो? लो, इसमें से 10,000 रुपया तुम ले लो, चल फिर अपना साड़ी ले आना। 10,000 काहे का लेबे साहेब? हम पूरा 30 लेबे। 30,000 तुमको क्यों देंगे? 40 हम लेंगे, 10 तुम लो। तुमने कौन सी मेहनत की है? डांटा धमकाया हमने है, बस तुम वहां तक गई ही तो हो। ए साहेब, जब हम अपने परिवार से 50,000 वसूली करा सकी थी, तो आपसे हम 30,000 ले सकी थी। आपो कुछ किहे ना, ना केवल धमकाए ना। हाँ, अगर ना देबे तो फिर आपो के साथे पंगेबाजी हो जाए हमार। क्या पंगाबाजी करोगी? चाहूँ तो सारा लेके चला जाऊँ, एक भी ना दूँ। रहे दे साहेब, हम केसवे वापस ले लेत ही। हम 7000 के सड़िया अपने घरे वालन से लेवा लेबे। ये तो बड़ी बेकार महिला है। लो अच्छा लो, इसमें से 30,000 लो। मान गए कि तू बालू में से तेल निकालने वाली। पुलिस से कोई आज तक वसूली नहीं कर पाया, लेकिन तुझसे पुलिस भी हार गई है। ये साहेब हमका जानत रहे कि हम अइरे गइरे ही, लेकिन हम बड़े बड़े का पानी पियाई देन, तो इनके का औकात ही। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट बताइए। होइगा साड़ी खातिर होली मा बवाल। चलिए बे सब गोझियो बना के खवइया, डर के मारा बेचारन सब कुछ करिए।